पता न का करथे। रुक दीदी, भेजी तो उनका। हाँ, नहीं भेजा। हाँ, बुढ़े, देख ले, देख ले, पसंद हो। ना? ठीक बाटे, तोरे गाड़ी ना, हमें जरूरत ना है ना, चलते झगरू दादा खिया। अब्बा उनके खिया हम गाड़ी मांगब और दू दू ठी गाड़ी बा। झगरू दादा नहकरिहैं ना, गाड़ी देइहैं तुरंत हम। कहो, ई बतावा। का बाबा? का हरदम भाई मोबाइलिया में घुसरा रहत है? का करी? अरे का ना करी, गाड़ी लावत है, चलाए खड़िया दिया था, एका कहियो हाथों मारत है? अरे दादा, साफ तो कइ दिया था, का करी ओकर? अरे दादा, साफ तो कइ दिया थी, एका जानत है, 1 लाख में खरीदे है। हाँ, बताई तो, जान ठीक है, चाहिए 1 लाख में और क्या? जब अपनी कमाई से कमाए के लउबा और पुआँ जब खरीदबा तब समझ में आए। तो दादा साफ करता तो एकरे मारा हम दादा साफ करते तो रकम लगाए है तब साफ करते। हरदम बोलत रहत है। हरदम बोलत रहत है। का हो दादा, किस गरमान है यार? हैं? ओहो दादा। हाँ भैया। एक ठी हम बात कहूँ यारन है। कहा, कहा। तोहरे दुइ ठी बा, का एक ठी हम 1 घंटा ताईं दे सकत है? कहो, ई बतावा, एक ठी जो तुम्हें दे दियब, तो हमार राम नाम सत्य ना हो जाए? अरे दादा, हम उ गोलिया के बात ना करत हई, हम गड़िया के बात करत हई। हमरे रिश्तेदार बीमार है, उनका देखे जाए के बा। बस खबरदार, गाड़ी और मेहरारू तू बात किहा ना। हैं? हाँ, एका जान लिया तुम, गाड़ी मंगनी दे दिए और मेहरारू मंगनी दे दिए, तो के कितना तेज चलाए, ओकर कौनो पता ही ना है बा। हैं? तो कहो दादा, गड़िया हमें न देबा? नहीं, नहीं, गाड़ी तो कतई न दियब। गाड़ी तो बिल्कुल व्यवहार हइये ना है बा। और जवन कुछ तुम्हें लिए क हुआ, ओका दे दियब। लेकिन गाड़ी तो भैया और मेहरारू दुई चीज मंगनी ना दे सकी। वाह रे दादा, हम बहुत परेशानी में हम आए रहन, आप गाड़ी हमें ना दीन। एक काम करा, तू भैया ऐसे चला जा। ओ दादा मिले हैं? नाही, गाड़ी तो कतई ना दे पाउब यार। चल ठीक, दूसर दुआरे। तुम्हें बताए दिहन और दूसर कुछ मांगा तो दे दियब, लेकिन गाड़ी और मेहरारू ना दियब। का हंसिया खुरपा मांगे? अरे उनका जवन मन कहे मांगा यार। जा यार, फालतू समय बर्बाद ना करा। मिल ना पाए? नहीं। जा, जब दादा कह दीन ना देहे तो ना देहे, जा। चल फिर दूसर दुआरे देखा हो। चला आई मुँह उठाए। ओहो दादा। हाँ? यार, दू दू ठी राखे है, एक ठी दे दे होते, 1 घंटा तक केहू रिश्तेदार परेशान रहत ना, ठीक बा? बस खबरदार, हमरे बीच में तू बात न किया। तू ही सारे मारा था, हमार धन पूरा बर्बाद कर दिया था। एक तो सारे ओवर एज हो गया, शादी ब्याह तोहार होत ना बा। हम कहे नहीं दाढ़ा मोछा बनवा ले, रिंचा पर्सनालिटी में आई जा। एक जने आवत है, चाहे जे देखे आए, क्यों तुम्हें सारे पास ना कर बा? ई का बिगाड़े बा दादा, दाढ़ा? अरे बिगाड़े बा, अब जना जे देखा तू कहत कि ओवर एज हो गया लड़कवा, ओवर एज हो गया, लड़की कोनो पासे ना करती, दिमाग खराब कर दे यार तू। अकेला ना होता तुम्हें सारे भगाई दी हम, अक्को लड़का और होते हमरे तो। ई माजरा बा, रहा सारे झगड़ू दादा, तू हम्मे गाड़ी ना दिया ना, हम तोहार घर दुआर कुल बेचवाए दियब। घबरा ना, हम जवन दिमाग लगाउब ना, ई धन जवन बा तोहार हम अपने कब्जे में ले लियब। सांपो मर जाए, लाठी न टूटे। घबरा ना, चल थी हम दिमाग लगाए ले। अरे आओ, देहात आए तो धूप न लागे। अरे भैया। अरे, तो मामा बिटिया हमरे होई आ गई। खुश रहा। दीदी नमस्ते। खुश रहा भैया। अरे बच्ची, बैठ, बैठ, बैठ। नमस्ते। नमस्ते। अरे दीदी, कितनी बड़ी हो गई है। हाँ भैया, बड़ी तो बैठ, बैठ। ये तो पूरी सयान हो गई, शादी करे लायक हो गई। हाँ भैया, का करी, सयान तो होइन गए, यही तो चिंता ही रहत है। और भैया जौन बाटे, अब हुआँ शहर में जानत है, बर्तन कुर्तन माज के कैसो कैसो खर्चा पानी चलाई थी। हाँ और दीदी। जौन बाटे, वो जौन तोहार जीजा है, महा पियक्कड़ है। अरे, उनका तो हम शुरू है जानते, बहुत भारी पियक्कड़ उनका है। वहीं छोड़ के चली आयन। नहीं, भले की हो। उनका वहीं छोड़ के चली आयन भैया, हम कहन अब चलती अपने भैया के यहाँ। अब झगरुआ सारे का फंसावक दिमाग लाग गए। अब का सारे के फंसा दिया भगवान। दीदी। हाँ भैया। एक ठी बात कहूँ यार। हाँ, बतावा। हमरे गाँव में झगरू दादा है। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ। और दू दू गाड़ी बा उनके। हाँ भैया। और अपना का ये गिनावत है। अच्छा। हाँ, तो दीदी जौन बा, हाँ। उन्हें लेके के था। अरे मामा, तुम लुटेरा हो गए हो क्या? अरे बच्ची, ऊ लुटेरा ना है। हाँ। ई गाँव के लुटेरे वाली बात करत है। ए भैया, हम एक चिम्मच केहू का आज तक ले चोरउबे नाई किहन। अब भैया, हम जौन बाटे लूट ऊट ना पाए। अरे दीदी, परेशान न हुआ। हाँ। उनके एक ठी लड़का बा। अच्छा। हाँ। हाँ। और ई लड़किया तैयारे बा। हाँ, हाँ। तो ले चल के शादी कर दी जाए। अरे नहीं, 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 मुझे शादी वादी नहीं करनी है, मुझे गांव के लड़कों से शादी नहीं करनी है, मैं अपनी शादी शहर में करूंगी। अरे बेटा, हमारी बात समझो। नहीं, नहीं, मुझे शादी नहीं करनी है, मैं अपनी शादी केवल शहर में करूंगी। गांव के लड़के बहुत खतरनाक होते हैं। हाँ? हाँ, सारे बहुत जुआ खेलते हैं। हाँ, हाँ, हम तुम्हारी बात समझ रहे हैं। ठीक है, तुम्हारा शादी वही शहरे में होए। हाँ। शहर में होना चाहिए मेरा शादी। कैसे भई? हम बतावत ही, झगड़ुआ के सिर्फ लूटे के बा। अच्छा। ओकरे बेटउआ से शादी तय होए। हाँ। ठीक बा? हाँ। और माल ले लीन जाए। अच्छा। ओकरे बाद चूतिया बना लीन जाए। हाँ? और बच्ची के शादी शहर में होए। हाँ। और पैसा, धन दौलत जवन होए, इनके लेके और जाए हुआँ। हाँ। और बढ़िया घर दुआर बनायो और रंग से रहो और केहू के यहाँ बर्तन माजे के जरूरत ना है ना। ठीक? सही कहा। हाँ, हाँ मामा, ठीक है, ये बात ठीक है। तैयार हो ना? हाँ, लेकिन वो बुड्ढा साला अपने बेटे से शादी करेगा मेरी? करेगा, करेगा। अरे देखेगा तो पसंद कर लेगा। हाँ, तो लेकिन मेरी एक शर्त है। हाँ, बताओ। मैं ऐसे शादी नहीं करूंगी। हाँ, तो शर्त बताओ ना। उसको पहले मेरे शरीर का पूरा जेवर देना पड़ेगा। हाँ, जेवर तो हम देवा दिए। मुझे बिंदिया चाहिए। अच्छा। बाली चाहिए। अच्छा, अच्छा। और हीरे का हार चाहिए। अरे, कुल मिले। सोने की चूड़ियाँ। हाँ, हाँ। पावजेब चाहिए। हाँ, कसर न छोड़ियो, कुल बताए रहा। हाँ, कमर की करधन चाहिए। वाह, वाह। मुझे सब कुछ चाहिए, मुझे सारा गहना मिलेगा तभी मैं शादी करूंगी। बस, बस, कुल मिले, दिक्कत ना लियो दीदी। हाँ भैया। अब तू तैयार हो जा, ठीक बा? बढ़िया दिमाग लगाया। अब हम चलत हई झगड़ू दादा से मिलब, ठीक बा? ठीक बा भैया। दीदी, हाँ। तो सब यहीं रहा, खा पिया, हैं? हाँ। अब हम तय कह के आवत हई। अच्छा, ठीक बा भैया, जा। झगड़ू दादा, जय राम। जय राम, जय राम। और भैया? ठीक बा। आओ बैठा। यस दादा, बहुत उदास है। अब उदास के जनते है, एक ठी लड़िका बा, ओके शादी बियाह होते ना बा, बुढ़ा चला जात बा, उहे कुल चिंता दबाए रहा भैया। अच्छा। हाँ। तो दादा, हाँ? हमरे रहते चिंता ना करे तू, हम लड़की देख ले। हाँ, अब खूबसूरत लड़की बा। अच्छा, अच्छा। और देखबा तो पसंद आ जाए, लेकिन दादा बहुत गरीब बा। यार, हमा कौन दिक्कत है गरीब बा तो? गरीब से हमसे ना मतलब बा, मारे धन तो घरा चाँपत बा। हाँ। एकर केहू देखे वाला ना बा। दादा, बर बरात वाला सिस्टम तय न पाए। अरे यार, ठीक है, बना कोई बर बरात ना तो बेहड़ा मनई लेके जाए पड़े तो खर्चा ना लागे, तो बात ओसे तो बच जाब। ठीक बा दादा। तो एक काम करा भैया, हाँ। तय तमाम करावा भाई। लेकिन दादा, हाँ। लड़किया बहुत गहना मांगत बा। तो ये हमा कौन दिक्कत बा यार, गहना दीने जाए। और कहत बा 10 थान चाहिए हमें। 10 थान? अरे यार, 10 थान लिए चाहे 14 थान लिए, गहना दिए में कौन दिक्कत बा, कुल अपन है तो हुए। हाँ, हाँ, ठीक बा यार, 10 थान ना है, 14 थान लिए। अच्छा, ओ दादा, तो बलाई का? हाँ, बिल्कुल बुलावा। हम वही बगिया में बुलावत हई। अच्छा, अच्छा। लड़की के आवत हई हम, हाँ? हाँ, हाँ। और अपने लड़कों को बुला ला। हाँ, हाँ, ठीक बा, कौनो दिक्कत ना बा। कम से कम वो देख लिए। हाँ, हाँ, वो तो दोनों दिखाओ जरूरी बा। तो अच्छा, काम करा। हाँ। तू जा और तुरंत हाँ। लड़की लेके आवा। हमरे दू जने अब्बे गाड़ी से आवत हई। ठीक बा दादा। हाँ। और वो सब जवनिया है, जल्दी करा जौन बा। ठीक बा? ना, हम जल्दिए करब। ठीक बा। खाली पसंद हो जाए बस। नहीं, नहीं, पसंद हो जाए। कितनी दूर बा भैया, वहीं? बस यहीं बा, जो हम कह रहे हैं ना। अच्छा। हाँ। चला ठीक बा तो। बैठा, बैठा। दीदी, यहीं बैठा, हाँ? हाँ भैया। बैठा, अब यहीं सब आवत हुई, हाँ? अच्छा। अब हम आवत हुई, हाँ? ठीक बा। चला आवा, पहुँच गए। चला। अरे चलबा ससुर, तू कुल मानन में पीछे रहत है। अरे चलत तो है दादा, चला। चलत है? चल जल्दी जल्दी। चला, चला, जल्दी चला। देर होत बा, सब आके बैठा हुई। हे, हे, सुन, सुन। का दादा? एक काम किया, तुम्हें बताइ दिए ही। हाँ, हाँ, ना हुआँ जाके पगलाबा। अरे नहीं दादा, बताइ दे, बताइ दे। लड़की के चलाए वलाए देख लिया। अरे का साइकिल भाई बाबू जौन चलाए? साइकिल ना है। हाँ। अरे देख लिया, कहूँ लंगड़ त ना बा। अच्छा। हाँ। यह मेर चला। हाँ, अब बुलाए वलाए देख लिया। का म्याऊं म्याऊं करके बोले? म्याऊं म्याऊं ना, ई तो पता लाग जाए कि बहिर बा कि सुनत है। अच्छा। देखे जाए तो कुल देखे चाही। हो, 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 हो। और जब बोले लागे ना, हाँ, तो दांत जरूर देखिए, दांत। तो दतवा से हमसे का लिए दिए एक बार? अरे ससुर, कहूँ पचही वचही न हुए। अच्छा। आना तो मुँह मुने रहतिन, बाद में रोगही दोखही हुए, का हुए, का ना। चला, चला, बहुत देर हो गया। था, सही कहा था दादा। चला, यहाँ देखा, ये बैठा है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। एक काम करा। अब तू सब बोल बतिया लिया। और हम जौन बा, वहरी तनी चलत ही। ठीक बा, ठीक बा। हैं? ठीक बा। देख लिया ठीक से। अरे, एकदम ठीक से देख लिया। हे, पंछी चला तो। अरे भैया, जौन तू समझत है, उ हम ना होई। हाँ। हमार बिटियावा यहाँ बाय। अरे बाप रे, हम जानी तू ही हुआ। नाही भैया। खड़ी हुआ। दादा हमरे कहे चला फिराई लिया। नहीं भैया, चला फिराई देख लिया। पंछी चला तो। अरे हे, हम चले कहन, दौड़े के ना कहन। ओ, अच्छा। ए, का भे? चल, चल। ई लंगड़ धुआं थोड़ो बा हो। ना, सुना, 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 सुना। दादा हमरे कहे रहे कि बोलायु लिहा। कौथी तक पढ़े लिखे हो? हम? हाँ। बताओ। पचवा फेल है। आय? फिर से बताओ। पचवा फेल है। दतवो ठीक बा। दादा कहे रहे जब बोले तो दतवो दिखाई पड़े। दतवा ठीक बा। हम्मे तू पास हऊ। पास है? हाँ, तो हम तुहे पास हई कि ना? हाँ, हाँ, तू हमें एकदम पास है। हम पास हई? हाँ। हम्मे ये पास हई। तो ठीक बा भैया। हम बियाह है नहीं करब। चला ठीक बा। तू है बच्ची? हाँ मम्मी। हाँ। पास है। तो ठीक बा, ठीक बा। तब तय बा भैया शादी। हाँ, ठीक बा, तय बा। अपने बाबू से बताए दिहा। ठीक बा। बाबू हो, यहाँ आवा तो। हाँ, हाँ, आवत है, आवत है। अरे आवा राजू, हाँ, ये जौन बात बियाह तय कइ दिया हमार। आवा, आवा, जल्दी आवा। घबरा ना, आवत है, आवत है। पता न का करत है। रुक दीदी, हम भेजी तो उनका। हाँ, नहीं भैया, जा। हाँ, वहीं जल्दी भेजा। है। हाँ, हाँ, आ गए। ठीक बात हुए? हाँ, बहुत सुंदर है दादा, तो हम बियाह है नहीं करब। हाँ, हाँ, बुढ़े, देख ले, देख ले, पसंद हुआ? हाँ, लड़की तो ठीक बा। अब देख लिया, बाद में शिकवा शिकायत ना निकरे। नहीं, नहीं, कोनो शिकवा शिकायत ना बा। अब सुना। हाँ, बतावा। शादी लेकिन बिहाने होई। हाँ, ठीक बा, हम बिहान करे के शादी तैयार है। हाँ, लड़की लेके आवा। अच्छा। और तोरे हियाँ कोनो व्यवस्था बा ना? नहीं भाई, बहुत गरीब मनई है। अच्छा, चला ठीक बा, चिंता ना करा, कोनो बात की चिंता ना करा, बिल्कुल एकदम बेधड़क होई के रहा। अच्छा, ठीक बा। अब आवा, वही चला काली माई चौरा शादी कइ दी। हाँ, ठीक बा। हैं? हाँ। तो जाई मेरे सब? हाँ, जा। अब जाई हमरे कुछ भाई, सब कल आउब। चीज बत के कुछ व्यवस्था करे के पड़े ना। हाँ, हाँ। हाँ। ओए बुढ़े, मामू ने जितना गहना बताया था, सब याद है ना? हाँ, हाँ, ठीक बा बच्ची, कुल मिले, कुल मिले, परेशान ना हुआ। हाँ, हाँ, सब मिलना चाहिए। चला बाबू, बियाह की तैयारी कीन जाए, बिहान बियाह करब तुमसे हम। हाँ, हाँ, ठीक है। चला। ठीक बा। मम्मी। हाँ। मैं इस मोटे गैडे से शादी नहीं करूंगी। अरे बेटा, बस नाटक करे के बात है, बस। हाँ, बस मैं नाटक ही करूंगी।